ए भौजी, भौजी। का भैया? कहाँ बाटे, सुनत है? हाँ, का बा? का इतना गरमत बाटे, का वहाँ पकसत है पतारवा के निचवा, उतने नेबू के निचवा बैठ, हवा लागत बा। आवत है, आवत है। झूठे गर्मी में हैरान होता हूँ, लाइन फाइन कट गई बे। बैठी देख, हवा लागत बा, भैया कहाँ गए? ओ, गउँवा कोरियत गए हैं, कब बाइक गए हैं, आवत हैं। कब गए? अरे, कुर्सिया बैठते न। बैठ, बैठ कुर्सी पे। अरे, कुर्सी पे बैठ के वहाँ पहुँच जाए, का करे? अरे, भौजाई, ये हमार बैठे कुर्सी। पहुँच जाए, कल पहुँच जाए, भौजी से बतलाता ही क्या? करो चोरी छिनारा करता ही क्या? कहाँ गए न, बतावत हो? गउँवा कोरिये बताए के त गए, कहाँ आवत ही अब हैं। हाँ, अरे नहाए खाए हैं कि नहीं नहाए खाए हैं? नाही, अबे नहाए खाए ना। ओनहु काम उल्टे के पलटे दिहत है। जबे मन होए गाँव निकल जाही, जबे मन होए बाजार निकल जाही, नहाए के होश, न खाए के होश। हम तो तुमसे उबियाए गए ही। जाना भैया। कह चाहे जहाँ आवे जाए, समय से नहाए खाए लेवा करें। कब बस बैठ के लखत ही, अब आवे, अब आवे, अब आवे। कतौ गुलछर्रा उड़ावत हैं। अरे बाबा, भाई के रोज गुलछर्रा उड़ाई। और का रिस ले आगे, और का कहा, बुढ़ाई दे उन्होंने। हाँ। चलो। जीव भी आई जात हो। खाना वाना बनी भौजी? हाँ, बनाए। अरे, कब भाई? हे भौजी, हे भौजी। का भा भैया? अच्छा, अरे भैया देख कैसे का करता है। ए, अच्छा, भैया कैसे का, अरे, ऐसे कैसे पेशाब करता है? अरे। पहलवा तो ऐसा ना आए रहा। नहीं, ऐसे कैसे करता है? तो हम आज पहले पहले देखा। अरे मोरी माई। हैं? का भा? पहलवा ऐसे चलत रहा त हल्का फुल्का जौन बा टंगिया एहर ओहर होत रही है। हाँ। लेकिन ये तक कभौ ना देखा हम। का होई, ये समझ में ना आवत कुछ। अरे मोरी माई। का भैया, ये? हाँ, हाँ, लग रहे गउँवा में। हाँ। गउँवा में चले गए रहे। बैठे। इनका का करे, बड़ी चली। तार घूम जाए। हाँ भैया। कहत है कि हम यहीं बैठे रहे, भौजी बैठी यहीं ने, तो आप आवत रहे हरिये से। हाँ, हाँ। तो आप हाँ ही, वो कुछ दूरिये पे आप पेशाब करत रहे। हाँ, हाँ। कैसे ना आपके गोड़वा उठी जावा करत बा? अरे भाई, हेठ बतिये। हैं? आज दो दिन से हमरे ऐसे होत। हाँ। भाई, वो तो जौन ऑपरेशन करा रहे हाइड्रोसेल वाला, हाँ। तब सुखाई के भाई कुल काम धाम कर लेते हैं। हाँ। घर गृहस्थी थोड़ा बहुत। हाँ। लेकिन जब पेशाब करे खड़ा होते तो हमारे दहने गोड़े खड़ा हो जाते, उठ जाते कुकुर उनकी नाई। ये हम समझ ना पावते। इस काहे होत है? कुछ समझ में नहीं आवत। कि कहाँ ऑपरेशन कराए रहे? हम तो अरे बोला जिन, बहुत जने बखानन के। अच्छा, महीने 15 बाहरे चला जाई के तो? हाँ? महीने 15 करो बाहरे चला जाई तो जहाँ मन करबा हुई ऑपरेशन कराए लेबा, हुई दिखाई देबा डॉक्टर के, केकरे यहाँ ऑपरेशन कराए रहे? अरे एक ठे डॉक्टर हैं सुना जाने। हाँ। उन्हें के यहाँ कराए रहे। करे भौजी? हरकत रहे भैया, हम कहे देवरू का आवे तब कराए, लेकिन ये कहाँ माने ने। अतकवान रहे। अतकवान रहे, दबड़ कूद के पहुँच गए खरावन के न्याय के, इतना बोले बन्ने डांटे, जाने का कराई माने, यही बते कहत रहे। का करी, कोहड़ा ढोई। कोहड़ा ढोई। हम सोचे कि कहे भैया, भैया का आ जाए दे तो भैया बतियाए लिहा, भैया जौन बा लेके चला जाही इलाहाबाद, नहीं लखनऊ लेके चला जाही, बढ़िया से कराए देही। का कर जाए, कुछ समझ में ना आवत। अरे बिढ़ाई दिहे या का, कौन है डॉक्टर? चल हमका दिखावत रही। बिल्कुल चल पूछा जाए बस। पूछब उनसे कि ऐसन काहे के भाई? आज हमरा मन रहा, हाँ। का चला उनसे मिलब। नहीं चला। डॉक्टर से। चला भैया, हमहू चलब। हमहू चलब, चला। जौन बा, हाँ, उनसे पूछब। भौजी, तू चला, हाँ, चला, नहीं चला। समझब ना, चला। बिल्कुल चला। चल, कौन ऑपरेशन कर दी? आवा। चाचा, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। गए रहे डिस्पेंसरियो पे, आपके पता चला कि आप चला गया घरे? हैं? हाँ, चला आए घरे। का करी, ना मरीज नहीं रहते, आराम करी, हाँ। का आए? आप हमारे भाई का ऑपरेशन किहे रहे हैं? हाँ, का? हैं? हाँ। तो इनका तो बड़ी समस्या होई है। का भा, बैठा? बैठा? बैठा भा। का बैठी डॉक्टर साहब? बैठा, का भा? भाई, बैठा, आप का बैठा। भा, बताओ आप बा। अरे, ऑपरेशन की है, हाइड्रोसेल के, हाँ, है ना? हाँ। टाँका उका काट के सब कुछ घाव सब कुछ होइ गए। हाँ। कुछ काम धाम घरे कर लेइ थे। हाँ। लेकिन एक कमी बहुत बड़ी आई, 2-3 दिन छिपाए रहे घर और बताए ना आई। अच्छा। हम कहा, इससे हो तो ठीक हो जाए। हाँ। तो आज, काल फिर से आवत रहे रास्ता में पेशाब करे लागे खड़ा होई। हमरे मालकिन, भैया बैठा रहा, फिर भैया के निगाह पहुँच गई, लेकिन पेशाबिया करन की डॉक्टर, हमार दहिना गोड़वा ऐसे उठ गया, का मतलब है? कितना उठा था, चाकू बड़ी बताओ तो। अरे, पूरा जहाँ बटन खोले ना, हाँ। बटन खोले, पूरा गोड़ उठा तो पेशाब हो। देखा, ये दशा होत है। ये दशा होत है, देखत का नहीं? हाँ? कौन ऑपरेशन किया है आप? हाँ, तो का चाहे डॉक्टर साहब। काहे, कैसे हो डॉक्टर साहब? यार, हमरा कुछ समझ में ना आवत, ऐसे कैसे होत बा? हाँ? ऐसन काहे के होत भाई, बतउबा? यार, हमरा ना समझ में आवत। काहे ना समझ में? ऑपरेशन आप किहे है, कौनो दिक्कत हो आप बताओ, छिपावो जिन। कौन ऑपरेशन किहे है आप? यार, काहे बिगड़त है भैया? बिगड़त का हुआ? ऑपरेशन कौन किहे, कैसे किहे, ओका बतावा हमका। कौनो दिक्कत, बाद में कौनो समस्या हो जाए तो हम कहाँ लेके झेलब? बिगड़ा जिन, बतावा। अच्छा, असल में गलती हो गई हमसे। का गलती हुई, बतावा? गलती हुई गई। हाँ। इनकर ऑपरेशनवा जब करे, हाँ। दहिने अंडवा निकाल के धरे, हाँ। प्लेटे में। हाँ। ओका हम सोचे कि एका छाँट देई, हाँ। छोटा कइ देई। हाँ। सरवा पता ना कहाँ वही कुकुर रहा एक ठी। हाँ। वही कुकुर लेके सरवा भगा अंडवा। हाँ। अंडवा के खाए। तब एक जने से जना कुकुर सारे पकड़ाए। ओकरे बाद ओकर वही अंडवा निकाल के इनके लगाए दिए। हाँ? अरे डॉक्टर। मतलब कुत्तवा का अंडवा लगाए दिए इनका। हाँ। और यही नाते प्रॉब्लम हो जात। वह कुकुरे ही नाई उठावत है ना। अब भाई ओकर अंडा लगाव तो वही नाई उठाई पेशाब करिए ना। अच्छा, तबै तो हम जाने ना पाए, हम सोची का होई के, का होई के इनके, हैं? कहो तू डॉक्टर है, का है, हैं? तोरे पुरखा की दाढ़ी में नदी के गाड़ू डॉक्टर भा है तू, हमार बस चले भैया ना, तुम्हारी बीसों जूता, समझा? तबै तो हम इनका सोचता ही है कि कैसे का का होई के। मारे से नदिया गाड़े के कर हम फोड़ नहीं कपार। कोई शांत रहो, शांत रहो। शांत का रहा भैया, तू चुप रहा जाना। शांत रहे, कौन? मार के इनका हम हेलुआ काट ले नदी के गाड़। बाबूजी, ते शांत रहो, कौनो समाधान हो एकर, अरे, समाधान का? ये बताई ही। ये डॉक्टर है ना, इनका हम उठवा ले क्षण भरे। चुप रहा, पूछत है। डॉक्टर साहब, ये बतावा, हाँ? कुत्तवा के अंडवा लगाए से सर होत का बोल? हाँ। अच्छा, ये बतावा, अगर केहू मनई के दहिना अंडा मिल जाए, अरे, तब तो बहुत आराम से लग जाए। ओका सेट कराए ले। हाँ, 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 कह देबे एकदम। तब पहले तरह हो जाए हाँ, ना? पहले की तरह हो जाए। तब? हो जाए। अंडवा कहाँ मिले? अब वह तो दिक्कत, के अंडवा दे आपन। एक बात करे। आप ही दे। हमारा अंडा दा। अरे, हमार ऐसे बड़ी समस्या। बिल्कुल ना, हाँ। बिल्कुल एक अंडा दा दे। और गलती तू के है, तो ओका भोगे के? भोगे के? ओका भोगे के हो? हाँ? भोगे। समझे, हाँ, हाँ भैया। चला भाई, वाह। हाँ भैया। पटक सारी। पटक नहीं, नहीं भाई, भाई तो हम पकड़, तो हम पटक। आज अंडा पंडा निकाले। हाँ, हाँ। ठीक है, गाड़ी किसका? माता ले जाए तो कौन ले? हैं? मारो लाकर के का दिक्कत आ जाए, नहीं तो अरे राम भाई। अरे राम, अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो। बस थोड़ी। अरे राम। हाँ, भले कहिए, भले। अरे राम हो, अरे राम। ले, ले, कथाऊ में। हाँ? अरे राम। हाँ। जाता है हम दूसरे डॉक्टर। एम लेता। हाँ, ले चल, ले चल, हाँ। भैया। हवा ना लगाए। अब ले चलता ही हो। हवा ना लगाए। ट्रामा सेंटर सेट कराओगे का? हाँ। करा डॉक्टर। जा। आधा तू। ट्रामा सेंटर, चल भैया, बस। चल भौजी, भौजी चल। भौजी चल। भौजी काम। काम बन गया, टेंशन जिन ले। चल, चल भाई चल अब। अरे राम।